गाना है कि राउर सावन में, राउर सावन में करी हम सिंगार पिया, करी कुछ विचार पिया ना। कि राउर सावन में करी हम सिंगार पिया, करी कुछ विचार पिया ना। बहुत बढ़िया। हँस के बोले त्रिपुरारी, हँसी जनि कर हरम, हँसी जनि करा हमार। हँस के बोले, ये वाला है। हँस के बोले त्रिपुरारी, हँसी जनि करा हमार। कासे करबू सिंगार तू हमार तिया, करी कुछ विचार पिया ना। सात नदिया के तीर, कामधेनु के क्षीर, करब चंदन बेल पत्र के जुगाड़ पिया, करी कुछ विचार पिया ना। बहुत तो लगत पानी बरसे लगे, रौनक आ गया सावन वाला पूरा। अब वही सावन की गजब, गजब आप गावत हैं। बहुत कम आप देखी थे गावत हैं, ज्यादा तो नहीं गावत हैं, लेकिन आप एकदम कम ना आए हैं, लेकिन अगर पता नहीं है आप ज्यादा ना गावे चाहते हैं। नहीं, थोड़ा पत्नी जी हमारे सुपरस्टार हैं, तो उन्हीं के ऊपर ज़्यादा ध्यान दिया जाता है। हम तो गा लेंगे, हम तो जल्दी लेके आएंगे लोकगीत। सोचते हैं कुछ लेके आएँ, हट के लेके आएँ, तो लेट ही लेके आएँ। चलिए, आपका जरूर आगे बढ़ते रहिए। जिले की शान, यूपी की शान, इंडिया की शान बनिए। हर आदमी दूर दूर तक आप जाने भैया, और ऐसे बड़ी खुशी का बात।